जब से हमरे मालिक रमून चला गवा है ना, अरे बहिनी दीदी कुछ कहा ना, ना हमरे रतिया के औंघाई लागे, ना हमरे दिना के औंघाई लागे। अब का जनी हमरे कौनो बीमारी त नाय होइ जाती बा बहिनी दीदी। अब बहिनी दीदी देखी थी सब दिन भर काम करे रहा थे त राती भर खर्राटा मार के सुआवा थे। अब बहिनी हम चाही दिन भर काम करे रही, चाही लड़िहा ढकेले रही, लेकिन हमरे तब औंघाई नाय लागती बहिनी दीदी। ये कता ना हम एतना परेशानी होइ जाती है ना, ऐसे वल्ली रहा रतिया भर दिना भर ऐसे टुकुर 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 ऐसे ताका करब, लेकिन अखिया पे अखिया बैठबै नाय करत बहिनी दीदी, हम काऊ बतउबै करी। अरे काम बूता कुल कइली हो मटका बहिनी? अरे हाँ, हाँ दीदी, काम बूता हम सब कइ लेहन। आए, सबेरे कोयर खियाएन, पानी पियाएन, भैंसी बहरियाएन, गोबर बहाएन। अउ दीदी चली गएन घासी का, घासी ले आएन, चरी ले आएन, कोयर काटि लिहन। अउ का बताई दीदी, हमारा बूढ़ा का करथिन ना, का जनी हमारी ताई, का जनी सबकी ताई, रोज उहे नेनुआ का सब्जी बनवाई है, बैठाई दे हैं एक खेत ना, अब बाहु फरत है, बाहु फरत है, ऐसा है तो सब्जी सबके भई गया ना, बहुत सस्ती बाटे, केहू खरीदत है ये ना, बिकात है ये ना। त बूढ़ा हमारी उहे रोज नेनुआ का सब्जी, नेनुआ का सब्जी, दीदी हमारा उहे नेनुआ का सब्जी खाता खाता एकदम जीव अकताई गवा बा। हाँ, बैठा दीदी, काहे खड़ी है? अरे नाही मटका बहिनी जानियो, अबहीं हम सबेरवई तोहरे घर आई रहन है, त जवन तोहार छोटकी देवरनिया बाटे, घुघुट्टा वाली, हाँ, त उ पूछत रही तोहरे बूढ़ा से कि अम्मा काउ काउ बनाई, त तोहारी बूढ़ा कहिन कि अरे अरहरी का दाल ही बनाई लिया, करैला का सब्जी बनाई लिया, भात बनाई लिया, रोटी बनाई लिया। हाँ दीदी, फुरै ऐसे हमारा बूढ़ा कहिन, अरहरी का दाल ही बनाई लिया, करैला का सब्जी बनाई लिया, भात रोटी बनाई लिया। हाँ, हाँ, मोटका बहिनी, तोहारी बूढ़ा ऐसे कहिन तोहरे दौरनिया से, तो तोहर दौरनिया गए है बनावे। लेकिन दीदी, अरहरी का दाल ही बनावा, करैला का सब्जी बनी बा, भात रोटी बनावा, लेकिन तो दीदी हमका उहे नेनुआ का सब्जी दे रही नहीं खाए का, हम तो जानी उहे खेतवा में अलहवल बा नेनुआ, वही नेनुआ वही करुआ जाई बना था सब्जी। हाँ तो दीदी हमका उहे संझा के नेनुआ का सब्जी, सुबेरे नेनुआ का सब्जी, दुपहरे नेनुआ का सब्जी, हम जाई दाई खाई थी दीदी, हमका ताई दाई उहे नेनुआ का सब्जी मिला था। अब जानियो मोटका बहिनी, अउ तोहारी बूढ़ा जब बजरिया जात ही ना, जब तब तब तोहरे दोनों देवरनियन की ताई चाट लइहैं, चाउमीन लइहैं बहिनी, बर्गर लइहैं बहिनी, मछरी तली ले आवत हिन, मुर्गा तलाए के ले आवत हिन, अउ दोनों मिला के खूब खवावत हिन। काहे से कलिया बजरिया जात रही ना, तो यही हम आए रहे हैं, अउ जात रही बजरिया का बहरिया नहीं रही, तो गोहराई नहीं कहिन कि ललकी दखिनाही काउ लाउ बरे बजरिया जात हई। आ दोनों मिला कहिनी बहिनी कि चाहे चाट ले आउ, चाहे चाउमीन ले आउ, चाहे बर्गर ले आउ, अउ ठंडा ले आउ, चाहे, अउ ठंडा अंडा जरूर ले आउ अम्मा। अउ मन कहे चाट चाउमीन ले आउ, मन कहे आने दिन ले आउ, हाँ, एक दिन काउ काउ खाई ले। आही दैया, फुरै दीदी हमारी बूढ़ा ऐसे लाई लाई दोनों मिला खवावा थी। अरे मोरी मैया रे मैया, हमारी अम्मा तो दीदी ऐसा कभौ नाई करती रही, जवन चीज लावती रही घर भरे का सबका खियावती रही। आ ऐसा हमारे बूढ़ा के आँखी का पानी मरी गवा बा कि दुई पतुअहू खवावतिन, आ एक पतुअहू का नाई खवावतिन, बतावा दीदी। आ उनके दुई जनी करहरी का दाल करैला का सब्जी खवावत, हमका दीदी रोजे नेनुआ का सब्जी खवावतिन। तब तो हम कही कैसे रोजे नेनुआ का सब्जी हमारे बनात है दुइनौ टैमिया। आ तब्बे तो दीदी उहे रोज हमें नेनुआ का सब्जी दुइनो जून खवावत हैं। आ देखतिया हम दुबराए जाती हैं, आ दुबराए के देखतिया हमार हथवा एकदम करीखा होई गवा। तब्बे तो हम कही काहे का हमार हथवा करिया होई जात बा, एकदम हम झुरात चली जाती हैं जब से हमार मालिक रमून का गए। त दीदी हम काव करी, कैसे रही? हम तो दुबरात चली जाती हन। अउ उहे तीनों टाइम हमें नेनुआ का सब्जी, नेनुआ का सब्जी, अपने सबकी ताई दाली बनाई है, हमारी सबकी ताई, अउ हमारी ताई उहे नेनुआ का सब्जी बनाई दिया थी। अब काव करी दीदी, हम चली जाई थी सुबेरे सरिये के लगे, त हुआं कोयर खियाई, पानी पियाई, भैंसी बहरियाई, गोबर बहाई, अउ फिर घास का चली जाई, फिर चरी लावे चली जाई, फिर लगाए लगाए कोयर बाली, हम वही वारी रही जाई थी, त कहाँ पता पाई दीदी कि घरे काउ बनत बा, काउ खात हईन सब। अच्छा भाई आई थी त हम आई वही नेनुआ का सब्जी अउ भात रोटी डाई दिया थी, वही खाई ली चुपाई मार के। अच्छा, त हमका अब कल्ले कल्ले पता चलती बा। अब काउ करी हम दीदी, कैसे रही? अरे जानी बहिनी दखिना हो, आ जब तोहारी बूढ़ा दुइये जनी के खवावत हैं, आ तुहें रोजे नेनुआ का सब्जी खवावत ही, त तुहू जवन देखा घरे में जवन चीज धरा उठावा हुए लइ जाए के बेच बेच तुहू लइ जा, चाट चाउमीन खा, बजारी चली जा, आ मछरी मुर्गा लइ आवा, बनाई के खाई लिया। हाँ, का करबू बहिनी? अब तो तोहरे मालिक रमून गा हैं, जब कमइहैं वइहैं त पैसा भेजबई करिहैं। हाँ दीदी, बहुत सही बताई। तौ फिर चला ठीक है बाई दीदी, जब एनके सब ऐसे करती हैं त हमहीं कहिया ले बर्दाश्त करी, हमहूँ चलत ही फिर इहै कुली शुरू करब। हमार माई तो ऐसा नाई करती रही दीदी, वैसे हम आपन निधरकी रहन है कि हमार बूढ़ा उहै खाथिन, उहै सब खाथिन जौन हम खाई थी, लेकिन आजु हमका पता चला कि दुइनो पतोहिया के अरहर के दाल खवावथिन, करैला का सब्जी, हमका नेनुआ का सब्जी। अच्छा बहिनी, हम चलत है ना, हमहू का घासी वासी का जाए का बात है। अरे ऊपर से अइहैं कौनो खतरा, रुपया भेजिहैं हमरो भतरा के, ऊ का करिहैं। ठीक है बाई बहिनी दीदी, जब हमार बूढ़ा ऐसे करत हैं, हमहीं निकाव करी। हाँ, तो जब हमार जीव तरसावत हैं, हमका रोज नेनुआ का सब्जी खियावत हैं, उनके दुइ जनी के अरहरी के दाल करैला का सब्जी बहिन खवावत हैं, हमहीं निकाव करी, हाँ, नहीं तो। अब तो हमरे मालिक रमून गवाए हैं, कहियो एकाध महीना बीते तब तो रुपया भेजबई करिहैं, तब तो हमार अम्मा का दलम्मा जौने मन कहे जौने खाब, लेकिन अबहीं तो कुछ दिन बहिनी दीदी ठंटू के रहे के परे। लेकिन हाँ बहिनी दीदी, इतना ना ठंटू के रहब अब हम, काहे से कि कोयरा पाती हम करी, गोबर पानी हम करी, घासी का हम जाई, मशीन हम घांची, खाए न के दुइ जनी घर में बैठे बैठे, बहिनी कहत है, हम अकेले घास लाई, अकेले चरी लाई, अकेले कोयरा काटी, त का हम ना खाबे? हाँ, त हमहू अब जानी लई हैं। जौन भूसा में सरसों गेहूं धरे हैं, वही लइ जाए, लइ जाए बजारी बेच बेच हमहू चाट खाब, चाउमीन खाब, मछरी खाब, मुर्गा खाब, जवन जवन हमार मन कहे बहिनी दीदी हमहू खाब। हाँ, नहीं तो। हाँ, त बहिनी, जवन करत ही न हमार सास, पुनाई भागी है, हमई का लिए दिए का बात है, जवन वही कहा थी मनई, जवन कहा थे, एक मसाला, करनी भरनी सब यहीं भुआगत है हुआँ। ऊपरा जाए के केहू नाई कुछ भुआगत, जवन जे कहे रहत है यहीं भुआगी के जात है बहिनी दीदी। हाँ, तो हम वही में संतोष करे हैं। आओ, लेकिन खाबे पीबे तो हइये बहिनी दीदी, अब हमहू खाबे पीबे। हाँ, कहिया ले ये नेनुआ का सब्जी खात खात देखत या बहिनी, हमार मुँह तो करिया होइगा। अहे देखत या हाथ वाथ एकदम झुराई के लकड़ी होइगा। और करिया करिया एकदम करिखा हाथ हवा हमार होइगा देखत या। मुँह किंची भाई साफ हुआ हाथ देखत या बहिनी के तो कोइला होइगा। रोजे रोजे नेनुआ न खाबे, सासु हमर रमून चली जाबे। रमून चली जाबे, रमून चली जाबे। रोजे रोजे नेनुआ न खाबे, सासु हमर रमून चली जाबे। अरे बहिनी दीदी, काउ कहत यहाँ? अरे जैसे हमार बूढ़ा है बहिनी दीदी, वैसे हम जानी थी केहू का बूढ़ा का भगवान ना दिए हमरे बूढ़ा खान। मतलब जानी बहिनी दीदी के सब उहै नेनुआ का सब्जी खातिन, लेकिन हमार बूढ़ा दुइ पतुआ का अरहरी का दाल करैला का सब्जी खवावत बहिनी। आ हमरी ताई उहै नेनुआ का सब्जी, तीनों टाइम नेनुआ का सब्जी खवावत हैं। आ देखत यहाँ बहिनी हाथ वाथ हमार झुराई के एकदम करिखा होई गवा नेनुआ का सब्जी खात खात। बतावा तोहरे सब जनी। यक्कै चीज रोजै खाए, यक्कै सालन तो वैसे मनई का जीव अकताए जाए, ना खाए पाए, ना खाए, पेट ना भरे, हाँ, नहीं तो। हाँ, बहिनी दीदी, जैसे हमार बूढ़ा करत ही ना, वैसे ना हम चलता ही शुरू कर दिया। हाँ, तो जानी बहिनी दीदी, वही भूसवा में सरसों धरे रही नी चार पाँच बोरिया। हाँ, तो हम एक बोरिया ले जाए के बेच ले है ना बहिनी, और 5000 पाए गए हैं हम। आ चल थई मजे से बाजारी में। हाँ, तो बढ़िया बढ़िया साड़ी खरीद लिए भाई बहिनी, चाट खाई लिए, चाउमीन खाई लिए, फलूदा खाई लिए। आ बहिनी, आ छूछे चली आओ बहू है साड़िया लइके, कुछ लइके आओ बना 5000 बाटे। आ ताहुला का एक महीना चलावे करे, अपन आओ बाजार चली आवा कर, जब खाए के मन करे मछरी मुर्गा तलाई खाई लिए, बर्गर खाई लिए, का पूछे के बा बहिनी, मजा आ जाए हमारा। मतलब जानी कि हमरे ससवा सब नेनुआ का सब्जी खात ही। हमें पता ही ना रही कि सब अरहरी के दाल खात, हम इनके नेनुआ सब्जी मिलात है। हाँ, हाँ, रास्ते पे, सड़क पे एक मोड़ आया, वहीं पे दिल तोड़ आया। हाँ, हाँ, रास्ते पे, सड़क पे एक मोड़ आया, वहीं पे दिल तोड़ आया। रास्ते पे, सड़क पे एक मोड़ आया, वहीं पे दिल तेज चलती बा। आ देखती जहाँ, एकदम गना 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 यस तेज चलती बा। एकदम बहिनी जैसे हवा उड़ती बा स्कूटिया हमार, देखती है बहिनी। अरे तो अबहीं नई नई बहिनी, बहुत पुरान ना आता है। अबहीं नई तो लई गए है। वही से बहुत उड़ती बा, देखती है जैसे एकदम हर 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 बहरिया आवत है, वैसे हमार स्कूटिया एकदम हवा खान चलती बा पूरा। अब बहिनी, अब ना बतलाब, जाई हाली हाली बजरिया चली जाई, चाट चाउमीन फलूदा खाई जाई और बढ़िया बढ़िया साड़ी वाड़ी खरीद के हाली से लेके चली आई। हाँ बहिनी दीदी, अबहीं तो हमका घसिया को जाए के बा बहिनी, नहीं तो हमार भैंसिया खाए बिना मरी जाए। देखा तो हमार दुइ देवरानी है, उहे खाली खाना बनावत हिन, उनका हमार बूढ़ा नहीं कहतिन जा चली जा घासी वासी तुहूँ लेवाई लावा। अब बहिनी अकेले घासी का जाई, अकेले चरी लाई, अकेले गोबर बहाई, अकेले कोयरा काटी, आ यही में हम काम करत करत देखत या झुराई के एकदम करिखा होइ जाती हैं। अब बहिनी दुबरा बना अपना सब अरहरी के दाल खात हैं, हमका नेनुआ का सब्जी तीनों टाइम खवावत हैं, तो दुबरा बना काम ऊपर से करावत हैं। अकेले घासी के जाई, अकेले चरी लाई, अकेले कोयर काटी, अकेले गोबर बहाई, तो बहिनी दुबरा बना। देखियो बहिनी दीदी, हमार बूढ़ा जानी हमहीं नहीं चलाकी हैं, लेकिन हम अपने बूढ़ा से चलाकी हैं। हाँ, नहीं तो भूसा में सरसों वहू कुली धरे रही नहीं, अपना सब उहे अरहरी के दाल लाई लाई खाई हो। करैला का सब्जी बहिनी हमका वो नीचे नेनुआ का सब्जी रोज तीनों टाइम दिए। हाँ, तो जानी बहिनी वही भूसा में कई सरसों लगे ने का बरिया भी है ना। अब बहिनी 5000 पाए ना। अब गया ना बाजारी बहिनी, देखत ये अच्छी अच्छी साड़ी खरीद लिया ना। और यही माँ के हरियर हरियर बढ़िया सिया लिए, पंचमी आवे वाली बाटे। और पंचमी के बढ़िया पहिर के जाबा हरियर हरियर, राखी तक का नैहरे में रहबा बहिनी, राखी वाखी बांध के तब आउब। हाँ तो बहिनी, गए ना बाजारी में चाट खायन, चाउमीन खायन, और फलूदा खायन, बर्गर खायन, और देखत यहाँ फलूदा भराई के लेके जाती हैं। अब भाई राती के फिर खाए लिए भाई। और जानी बहिनी दीदी, हमका गलका बहुत पसंद रहत है, बहुत ही पसंद रहत। हाँ, तो बूढ़ा से कहती रहे ना कि अमा मंगाई लिया, कहियो गलका बनी जाए, खाई गई। लेकिन हमार बूढ़ा बहिनी कहियो आमा नाई मंगाई नहीं। कच्चा नाई मंगाई ना बहिनी, तो पक्का क्या कहा है? पक्का मंगाई है हमारी ताई। अगर लोगों करिए तो अपने उन्हन दोनों पतोहिया खवाइए, का हमका देइए। हाँ, तो बहिनी देखती है, कच्चा आमा खरीद लिए हैं और गलका बनाई लिया भाई बाड़ी है और ले जाए के वही सरिया के लगे धई लिया भाई। अब वही हमारे ज्यादा काम ही बहुत रहा था, दिन भर वही काम करी थी। और जब मन कहे तब निकाल के चाय ठोर खाई लिया करब। अब वही धरे रह भाई बहिनी। हाँ, तो बहिनी हमरे सरिया में बनाई गली भाई, सरिया के लगा बढ़िया घर बाटे, दरवाजा लाग बा बहिनी, वहाँ पलंग बिछावा बाटे, वहाँ अलमारी बाटे, सब व्यवस्था बाटे। हाँ, तो वहीं ले जाए के गलका बनाई के धई लिया भाई, और पूरा कराही भर के गलका बनाई लिया भाई, ले जाए के वहीं धई लिया भाई। और वहीं जब हमार मन कहे तब खाई लिया करब। हाँ बहिनी, का करी, जब हमार बूढ़ा ऐसे करती हैं तो हमहूँ ऐसे करब, का करी बहिनी। हाँ, नहीं तो हम तो ना जानत रहन हमार बूढ़ा ऐसे करती हैं, लेकिन अब बहिनी जानी गए हैं अब। अब बहिनी चली जल्दी जल्दी घरे पहुँची। अबहीं तो हमका घासी का जाए के बा बहिनी, नहीं तो हमार भैंसिया कोई रवै ना पाए। हमार बूढ़ा वैसे हैं, इना कहिए कि मटकी का जनी कहाँ गई बाटे, तो जा तोहरे दुइ जनी काटी लावा थोड़ा थारे, इतना आला वाला घासी बा बहिनी, ऐसा ही चाहे जहाँ चला जाए काटी लिए। लेकिन हमार बूढ़ा केहू का जाए ना देती नहीं बहिनी, चार चार भैंसिया हैं, अकेले जाई चरी लेके आई, अकेले जाई घास लेके आई बहिनी, अकेले गोबर बहाई, अब अकेले लगाई लगाई कोयरा काटी बहिनी। कहा था ना कि यही में हाँ दुबराई जाती हैं। जब से हमारे मालिक रमून चला गए ना, तब से कुली हमें अकेले करे के पड़ा था। रहत रहे बहिनी कोयर वोयर किंची काटी दिया रहे, आ घासी वासी काटे रहत रहे, उठवाए लावत रहे। अरे पतोहिया दुल्हनिया, कहाँ गयू बहिनी? का बा अम्मा, बहरावतिया? आई गया ना दोनों जनी, का कहतिया हा? हाँ, हाँ, अम्मा, कथू कताई बलायू हमरे दोनों जनी का? आओ, करिया दुल्हनिया मटकी कहाँ गई है आज? ऊ कहूँ देखाती नाई ना हमका। अहिया घरहूँ नाई ना बहिनी। आ सरियवा के लगा गई रहन। गोबर गोबर त बहावा बाय, कोयर वोयर काटा बाय। आ लेकिन मटकी के पता ही नाई ना कहाँ बाटे। आ का जनी अम्मा, घासी वासी कना चली गई हुआँ दीदी। हाँ अम्मा, घासी का गई नहीं हुई है दीदी, और कहाँ गई है? जब कोयर काटे यहाँ, गोबर बहाए यहाँ, तो और कहाँ गई है? घासी का गई नहीं हुई है। अरे बहिनी, यही तरह का घामा हुआ तब दुपहरिया बाय, आ दुपहरिया में मटकी घासी का चली जाए। आ कहूँ केहू के घरे वरे बतलाती हुए, कहाँ घासी के दुपहरिया में जाए। अब ये कतिया है, एकदम बज्जरासन घाम हुआ त बाटे। आ गर्मी के मारा रहाई कि नाहीं त मटकी घामा में घासी का जाए, अब जुड़वा में जाबे करे। नेनुआ बाय की खतम होइ गवा, जाब अब खेतवा जइहे जाई तूरे आई। हाँ त मटकी भरे का नेनुआ का सब्जी बनाई दिया करा सुबियरे संझाव के। आ तोहरे सब जनी दोनों जनी का अरहरी का दाल खवाई थी बहिनी, तब बनाए मोटाती है। आ मोटकी हुए तीनों जनी नेनुआ का सब्जी खाती बा, मोटा चली जाती बा, गदही हुआ देखती है, करे कर दरुआ जाए चढ़ात है। अब कमावा सही करके करात है। बिटिया, लेकिन मोटात चली जाती बा, कंचा दुबराती नाई बाटे। आ तोहरे दुइ जनी के देहिन नाई लागती बाटे। अरहरी के दाल खाती हा, आ ऊपर से रोटी में घिउ लगाई के खाती हा, तब नाई मोटाती हा। काव खवाई तोहरे दुइ जनी जइहाँ मोटा? हाँ, तो अम्मा बजरिया गई रही हू, तो हमरे सबके ताईं कुछ लाया हा कि नाई लाया हा? अरे, पतोहिया, कहियो हम खाली हाथ आए ना बाजारी से कि आ गए हो गए। अरे, तोहरे दोनों जनी की ताईं लेके आए हैं ना, वहीं धरे हैं ना, कहे ना वहीं मटकी खाए अब आए, तो दिया खिलिए, और खाई पी के मटकी चली जाए तो आराम से खा। अरे अम्मा, बताओ तू जल्दी कहाँ धरे यहाँ लाई के, और रोजे खवावत यहाँ आदत परी बाटे, और उहे टाइमिया हुआ था तो ऐसे जियरा, ऐसे जिभिया लबर लपर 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 करा था, कब पाई कब खाई, कब पाई कब खाई। हाँ तो का का लाया है अम्मा? अरे अम्मा, जल्दी बताओ कि मुँह में पानी आई जात बा, कहाँ धरे यहाँ लौटी खाई थी। हाँ, नहीं तो बताई दी, अब लग नहीं बताए हो तब दूसर बात भी। अब बताओ जल्दी लावा खाई, हाँ, नहीं तो। हाँ दुल्हन, सब फल मिलाई के इतना फल लाया है ना। यही बैग में काजू बा, बादाम बा, छुहारा बा, एका सब लइजा धई लिया। और जानी दुल्हन, लइजा एका सब चीज धई लिया। और जब जब खायू, तब तब खाना खाए के बाद में फल खाई लियो, ओकरे बाद काजू, बादाम, छुहारा, दोनों जनी खायू, बराबर खावा कियो। आ जइया मोटाई जा दोनों जनी। और अरहरी के दाल रोजे बनाए और घिउ खावा कियो। हम मोटकी के घिउ आँखी ना देखाओ ना अरहरी के दाल। हम मोटकी हुए वो नेनुआ का सब्जिया खात है, लेकिन मटकी वैसे गदही हुआ चली जाती है। तो उन्हन के देही है नाई लागत। अरहरी के दाल खियाई, फला फूल खियाई, आ घी खवाई, आ तोहरे दोनों जनी के देही नाई लागत। बहिनी कहाँ चला जात है कुली? आ मटकी के ताई वही नेनुआ का सब्जी बनाई बनाई धरे रही। आ एक दाई सुबेरे बनाई दियो, तीन भाई तीन दाई खाए आपन। आ उ जब खाना ना आए, ओका वही नेनुआ का सब्जी दे दिया करी। अरे मोरी मैया रे मैया, हमारा बूढ़ा हमारे दुइनो देवरहियन का जतना चीज लाई लाई खवावतिन। अरे मोरी माई रे माई। देखियो बहिनी दीदी बूढ़ा के हमारे, देखत यहाँ कैसा कुली सामान लाई के दियत यहाँ दुइनो जनी का फल फूल ले आए हैं। आ देखियो बहिनी दीदी बूढ़ा के हमारे, आ यही हम कब से खड़ी होके देखत हैं, देखत यहाँ केतना हमारा बूढ़ा फल फूल लाए हैं। अब अतना बड़ा के बैग भरी के काजू बादाम छुहारा लाए हैं। अब बहिनी दीदी ऐसा है तो काजू बादाम केतना महंगा बिकात है, केतना पैसा का हमारा बूढ़ा लाए लाए दोनों जनी का खियाई दिया थी। अब बहिनी हमारा बूढ़ा कहती है कि अरहरी का दाली बनाई दिया करा, करेला का सब्जी बनाई दिया करा, लौकी का सब्जी बनाई दिया करा। अब मोटकी का वही नेनुआ का सब्जी बनाई बनाई दिया, वही नेनुआ का सब्जी। अब बहिनी हम बहिनी खराबी है ना, अब दुनिया ना भैंसा पियलन टहरी करती है ना, तो हम का वही नेनुआ का सब्जी तीनों टाइम दिया थी खाई का। हाँ, तो बहिनी दीदी, वही का निहादी बा कि मुसवा अपने घाटी में, तो बिलरिया अपने घाटी में। अब मुसवा कहत बा, "बरिया गोहूँ का काटी दिया, ई गोहूँ गिरा रहे, यही में खावा करब कल्ले कल्ले।" अब बिलरिया नियत लगाए बा, कब मुसवा कब निकरे, हम लप्पा से गटइया धरी ले जाए के करकराई के खाई ले मुसवा का। हाँ, तो बहिनी दीदी, वही निहादा हमरे सब कई बा। अब बूढ़ा अपने घाटी में रहतिन कि हम अपने पतोहियन का दुइनो का खवाई के मोटवाई दियई। अब बहिनी दीदी वैसे देखत देखत हमहू अपने घाटी में होई गयन कि हमहू खाई पी किंची अपना देहिया बनाई दियई। हाँ, नहीं तो बहिनी का करी, यही में वैसे भैंसा पियला में काम करावतिन, काम करत करत देखत क्या बहिनी हथवा वथवा हमारा कैसा होई गया, एकदम करियर ईठा होई गवा। आ एनहु दोनों जनी से करावती होती, तो काहे गया ना हमका मेहनती करती अतिया लाई। हाँ, तो बहिनी दीदी, एनके तीनों जनी का चाल चलन देख लिया, हाँ? आ एतना आम लाए हैं, चल थान बड़के कराही में गलका बनाओ, ले जाए के वही सरिया के लगे कमरा में अलमारी में धरब। हम आजे से वही काम करब बहिनी, जब मन कहे तब निकाल के दुई फाँकी खाई लेबै। सासु रोज रोज नेनुआ न खाबे, हमरा नून चली जाबे। सासु रोज रोज नेनुआ न खाबे, हमरा नून चली जाबे। हाँ तो बहिनी दीदी, मालिक हमरे रमून गए हैं, और जब कुछ कमाए लेइहैं, कुछ दिन के बाद जइहैं ना, तो हम ई घर दुआर छोड़ के हमरा मुन चली जाबे। बहिनी दीदी कहत है ना, राम दे, हम हियाँ रही ना पाउब। अब बूढ़ा हमारा दुई जनी खवावत हिन, आ हम का नेनुआ का सब्जी तीनों टाइम खवावत हिन। देखत यहाँ बहिनी जुराई के हम एकदम करिया होई जात चली जाती हैं। हाँ तो बात है हमारा एकदम करिया होई गवा जुराई के, नहीं देखत यहाँ लुकुड़िया सा होई गवा बा, देखत यहाँ जैसे ना हमारा हाथ रहा है जब हम नई नई आए, लेकिन जब से हमरे मालिक रमून चला गए, तब से हमें बहुत काम पड़े लाग बहिनी, बहुत काम। हाँ, तब वही रहे है मालिक हमरे, मशीन घांची दियत रहे, हमें कुछ आराम होइ जात रहा। चली जाती रहे ना, घास वास काटे रहत रहे ना, घास ढुए ले आवत रहे बहिनी। चारी चारी भैंसी का कोयर करम में जा कना आए बर्बादी होइ जाए। हाँ तो भैया और बहिनी और दीदी, आज के वीडियो बस यहीं तक। अब मिला जाए कुछ दिया बाद। हाँ तो भैया और बहिनी और दीदी, यह है हमारे स्कूटिया, बहुत ध्यान से ना देखा जा, अबहीं नई खरीदे हैं ना, पुरानी ना आटे तबै बहुत तेज चलत जाते। हाँ तो भैया और बहिनी और दीदी, हमारे वीडियो का फटाफट लाइक करा और चैनल का हमारे फटाफट सब्सक्राइब कर लिया भैया और बहिनी और दीदी। बहुत हम परेशानी होइ जात है, हमारा सपोर्ट कर दिया जा भैया और बहिनी और दीदी। आ नहीं तो ऐसे कहियो टाटा फुस्सा होइ जाई, यही चिंता के मारे। हाँ भैया बहिनी दीदी, हमारा सपोर्ट कर दिया थोड़ा थारा, हमारा बहुत परेशानी है। हाँ तो फटाफट चैनल का सब्सक्राइब करा, और भैया और बहिनी और दीदी वहीं जौन लाल लाल घंटी बा ना, वका टन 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 बजाई के तो ओकरे बाद दबाई के करिया कर दिया।